का हो, का करत गऊ? तोहरे मौसी के पानी पियावत है, देखत नाहीं है का? ए, मौसी हैं तोहर? अरे, जब गौ माता होतिन त भैंस मौसी नाहीं होतिन? सढ़ुआइन तो हो सकत हिन। सढ़ुआइन, एका ना देखत हन, हाँ। का करत है? जब हो, का हो, का करत है? पूछत देखत है, तबो का पूछत है? चल, चल, पियो। ये तोहर मौसी हिन माता। पियाओ, पियाओ, फट को बान्हा, चला, आ काम बाटे। हाँ, बान्हत ही। आ धान लगावे बाटे। देखा, धान लगावे हमहीं नहीं है, बोलवाल तोहरे जे होय। हमरे जे बाटे तो वही कहता वही ने। तो अपने अम्मा के लिए जाना। अम्मा का बूढ़ पुरनिया मनई ना कइ पाई, तू करबू। अच्छा। अच्छा, हाँ। एकर माने उनकर अम्मा कहे तब अब है अपने जा छुई जाबू। हाँ। का करे छुई जाबे? तब वैसे तोहर महतारी गया है नी, वैसे तोहर जा, चुपचाप बान्हा, बकवास जिन कर। अरे तब का अपने के जा, जा बकवास जिन के, अब अपन माई के जा देखा। का हमरी माई? माई बेटे कहीं कि हमार मम्मी, हमार मम्मी। अपने माथा के ऊपर नाहीं कहते। चलो हो, चलो। काम ना करिन, बोलत रहिन टिप, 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 टिप। अम्मा, जौन अपन नैहर भैंस खियावत हुई, खाली खियावत ही। देखा, देखा, ये तुम्हार में से दुआ कौन कर? ए, बेटवा है हम। तब? तब? तो वही हम समझावत है रे, सही से रहा करा, हमरे ओरिस दुनिया के मन से दू अपने मेहरारू के ओरिस रहा। सही बाटे। एका खियाउबो खूब। अरे कहबो हमार गौरी, हमार हंसी, कुल कहीं ना वो। हाँ, ओहरी चला जाता है। ये तो तू बान्हा है, तोहार अम्मा बान्हा है। ले लीजिए, बड़ी बान्हा, पानी पियाई दे बाटे। तू बान्हा, समझो? तक बान्हा था। लखत का हो? पकड़ा। खाली बोलहिन तेज हो, ले। अन्हरे का रास्ता बतावा, उनका घरे तक पहुँचावा। हम पानी पियाए, कोयर खियाए, अब जा जल्दी भैया, हम तोहरे परपंच होना पड़ा, पकड़ा। हम तोहरे परपंच पकड़ा, पकड़ा। बान्ह नहीं पावत है, बान्हे सहूर ना है। बान्ह। हमार बान्ह ना होए। हम आ जाए। पकड़ा ले जे बान्हा तो। तब का सीखे यहीं तोहार माई, जो भैंस के आइने बान्ह के आबू, खाली उहे चेकने पहन नावे खिया, कोई चूनी पसुआ पाई, ये चलावे जाना। अलगाए, अलगाए। चला, कौनो बात ना बाटे, 50-50 है। तोहार माई बान्हे सीखे, हमार माई खियावे सीखे हैं। अरे, तब का? इहो सीखे दिया होती तोहार माई। हमार माई एका कुल ना सिखावत रहिन, खूँटा पगहा है, नमत है ना, तोहरे हियाँ एक कुल करे के पड़ी। बान्हे के ना सीखे दिया, ना आवे सहूर ना आई गे, अरे। पानी पी, पानी पी, बकवास पे ध्यान जिन द, पानी पिए। एक एक पतोह वहीं उ आई की चिड़िया। पानी पिए। अब ये ना तोहरे वजह से भैंस पानी ना पीत है, बार बार, बार बार ना दे, जा तू उधर पानी ना पी। अरे तू इतना समझदार तो हो बाटू, ऐसे तोहर भैंसियो को तोहरे की नहीं आई, तब इतना पानी पिए, तब हमारे तू खातू ना आई, और हमारे रहते ना पानी पीती। तोहरे रहते बे हमार पड़ी पानी न पिए। तोहरे नहीं बड़ी लजाधुर बाटे, लजाधुर ना बाटे, उ डिस्टर्ब हो जात तहार आवाज सुने पे। हाँ, जैसे तू ना खातू हमारे रहे पे, वैसे तोहर पड़ियो ना पानी पियत बा, ना खातू हमारे रहे पे। गुस्सा आता है, हट जा तू, नहीं तहार आवाज ही सुने रिसियात बो। जे पी ले। कहाँ चली जाई घर दुआर छोड़ के, तोहरे नाते, तोहरे पड़ियो के नाते। का बरबरात हो? कहाँ जाई बोले? इनके आगे के बोले, भैंसी के आगे बिन बजा, भैंस खड़ी पघुराए। आज उल्टा भवा बाटे। ए, अवर का? जे पी ले, वो तो कैसे डिस्टर्ब करत रहत हिन, जा हटा। अरे समझाए कि भला पियाई ले। गौरी। अरे ले हट जाता है, देखा पियावत है। पी ले गौरी, पी ले, अब गइन, पी ले। आह देखा कैसे कहा लखत बा। चला, पी ले, हम जात है, तू पानी पिए, पानी जौन है मारिन बरबर, बरबर कह के नरक कह दिन।